कह मुनि प्रभु सुनु विनतिया मोरी, स्तुति करो कवन विधि तोरी। महिमा अमित मोरी मति थोरी, रवि सन्मुख खद्योत अंजोरी। श्याम तामरस दाम शरीरम, जटा मुकुट परिधान मुनि चीरम। पाणि चाप शर कटि तूणीरम, नौमि निरंतर श्री रघुबीरम। मोह विपिन घन दहन कृशानु, संत सरोरुह कानन भानु। निशचर करि वरूथ मृग राजा, त्रातु सदा नो भव खग बाजा। अरुण नयन राजीव सुवेशम, सीता नयन चकोर निशेषम। हर हृदि मानस बाल मरालम, नौमि राम उर बाहु विशालम। संशय सर्प ग्रसन उर गादा, शमन सुकर्कस तर्क विषाद। भव भंजन रंजन सुरयूथ, त्रातु सदा नो कृपा बरूथ। निर्गुण सगुण विषम सम रूपम, ज्ञान गिरा गोतीतम नूपम। अमल मखिल मनवद्यम पारम, नौमि राम भंजन महि भारम। भक्त कल्प पादप आराम, तर्जन्य क्रोध लोभ मद काम। अति नागर भव सागर सेतु, त्रातु सदा दिनकर कुल केतु। अतुलित भुज प्रताप बल धाम, कलिमल विपुल विभंजन नाम। धर्म वर्म नर्मद गुण ग्राम, संतत संत नोतु मम राम। यद्यपि विरज व्यापक अविनाशी, सबके हृदय निरंतर वासी। तदपि अनुज श्री सहित खरारी, बसतु मनसि मम कानन चारी। जे जानहि ते जानहु स्वामी, सगुन अगुन और अंतरजामी। जो कौशलपति राजीव नयना, करौ सो राम हृदय मम ऐना। अस अभिमान जाई जन भोरे, मैं सेवक रघुपति पति मोरे। सुनि मुनि बचन राम मन भाए, बहुरि हरषि मुनिवर उर लाए। परम प्रसन्न जानु मुनि मोहि, जो बर मांगहु देहु सो तोहि। मुनि कह मैं बर कबहु न जाचा, समुझि न परई झूठ का साचा। तुमहि नीक लागै रघुराई, सो मोहि देहु दास सुखदाई। अबिरल भगति बिरति विज्ञाना, हौं सकल गुण ज्ञान निधाना। प्रभु जो दीन सो बरु मैं पावा, अब सो देहु मोहि जो भावा। अनुज जानकी सहित प्रभु, चाप बान धर राम। मम हिय गगन इंदु इव, बसहु सदा निहकाम। एवं वस्तु करि रमा निवासा, हर्ष चले कुंभज ऋषि पासा। बहुत दिवस गुर दर्शन पाए, भय मोहि एहि आश्रम आए। अब प्रभु संग जाऊं गुर पाही, तुम कह नाथ निहोरा नाही। देखि कृपा निधि मुनि चतुराई, लिय संग बिहसे दो भाई। पंथ कहत निज भगति अनूपा, मुनि आश्रम पहुँचे सुरभूपा। तुरत सुतीक्ष्ण गुरु पहि गयऊ, करि दंडवत कहत अस भयऊ। नाथ कौशलाधीश कुमारा, आए मिलन जगत आधारा। राम अनुज समेत बैदेही, निस दिन देव जपत हहु जेही। सुनत अगस्ति तुरत उठि धाए, हरि बिलोकि लोचन जल छाए। मुनि पद कमल परे दो भाई, ऋषि अति प्रीति लिए उर लाई। सादर कुशल पूछि मुनि ज्ञानी, आसन बर बैठारे आनी। पुनि करि बहु प्रकार प्रभु पूजा, मुनि सम भाग्यवंत नहीं दूजा। जहँ लगि रहे अपर मुनि वृंदा, हर्षे सब बिलोकि सुख कंदा। मुनि समूह महु बैठे सन्मुख सब की ओर, शरद इंदु तन चितवत मानहु निकर चकोर। तब रघुबीर कहा मुनि पाही, तुम सन प्रभु दुराव कछु नाही। तुम जानहु जेहि कारण आयऊँ, तात तात न कहि समुझायउँ। अब सो मंत्र देहु प्रभु मोहि, जेहि प्रकार मारौं मुनि द्रोही। मुनि मुस्काने सुनि प्रभु बानी, पूछेहु नाथ मोहि का जानी। तुम्हरै भजन प्रभाव अघारी, जानउँ महिमा कछुक तुम्हारी। उमरि तरु विशाल तव माया, फल ब्रह्मांड अनेक निकाया। जीव चराचर जंतु समाना, भीतर बसहि न जानहि आना। ते फल भक्षक कठिन कराला, तव भय डरत सदा सो काला। ते तुम सकल लोकपति साईं, पूछिहु मोहि मनुज की नाईं। यह बर मांगउँ कृपा निकेता, बसहु हृदय श्री अनुज समेता। अबिरल भगति बिरति सतसंगा, चरण सरोरुह प्रीति अभंगा। यद्यपि ब्रह्म अखंड अनंता, अनुभव गम्य भजहि जेहि संता। अस तव रूप बखानउँ जानउँ, फिर फिर सगुन ब्रह्म रति मानउँ। संतत दासन देहु बड़ाई, ताते मुनि पूछेहु रघुराई। है प्रभु परम मनोहर ठाउँ, पवन पंचबटी तेहि नाउँ। दंडक बन पुनीत प्रभु करहु, उग्र साप मुनिबर कर हरहु। बास करहु तहँ रघुकुल राया, कीजे सकल मुनिन पर दाया। चले राम मुनि आयसु पाई, तुरतहि पंचवटी नियर I. गिद्धराज से भेंट भई, बहुविधि प्रीति बढ़ाई। गोदावरी निकट प्रभु रहे परन ग्रह छाई। जब ते राम कीन्ह तहँ बासा, सुखी भये मुनि बीती त्रासा। गिरि बन नदी ताल छवि छाए, दिन दिन प्रति अति होहि सुहाए। खग मृग वृंद आनंदित रहहिं, मधुप मधुर गुंजत छवि लहहिं। सो बन बरनि न सक अहिराजा, जहाँ प्रगट रघुबीर बिराजा। एक बार प्रभु सुख आसीना, लक्ष्मण बचन कहे छलहीना। सुर नर मुनि सचराचर साईं, मैं पूछहु निज प्रभु की नाईं। मोहि समुझाय कहहु सोई देवा, सब तजि करौं चरण रज सेवा। कहु ज्ञान विराग्य अरु माया, कहु सो भगति करहु जेहि दाया। ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहौ समुझाई। जाते होई चरण रति शोक मोह भ्रम जाई। थोर ही मह सब कहउँ बुझाई, सुनहु तात मति मन चित लाई। मैं अरु मोर तोर तैं माया, जे बस कीने जीव निकाया। गो गोचर जहाँ लगि मन जाई, सो सब माया जानेउ भाई। तैं करो भेद सुनहु तुम सोऊ, विद्या अपर अविद्या दोऊ। एक दुष्ट अतिशय दुख रूपा, जवस जीव पराभव कूपा। एक रचई जग गुण बस जाकें, पहु प्रेरित नहिं निज बल ताकें। ज्ञान मान जहाँ एकउ नाहीं, देख ब्रह्म समान सब माहीं। कहिय तात सो परम विरागी, तृण सम सिद्धि तीन गुण त्यागी। माया ईश न आप कहूँ, जान कहिय सो जीव। बंध मोक्ष प्रद सर्व पर, माया प्रेरक शिव। धर्म ते बिरति जोग ते ज्ञाना, ज्ञान मोक्ष प्रद वेद बखाना। जाते बेगि द्रवउँ मैं भाई, सो मम भगति भगत सुखदाई। सो सुतंत्र अवलंब न आना, तेहि आधीन ज्ञान विज्ञाना। भगति तात अनुपम सुख मूला, मिलइ जो संत होई अनुकूला। भगति कि साधन कहउँ बखानी, सुगम पंथ मोहि पावहिं प्रानी। प्रथमहि विप्र चरण अति प्रीति, निज निज कर्म निरत श्रुति रीति। एहि कर फल पुनि विषय विरागा, तब मन धर्म उपज अनुरागा। सौनकादिक नव भक्ति दृढ़ाही, मम लीला रति अति मन माही। संत चरण पंकज अति प्रेमा, मन क्रम बचन भजन दृढ़ नेमा। गुरु पितु मातु बंधु पति देवा, सब मोहि कह जानइ दृढ़ सेवा। मम गुण गावत पुलक शरीरा, गदगद गिरा नयन बह नीरा। काम आदि मद दंभ न जाके, तात निरंतर बस मैं ताके। बचन कर्म मन मोरि गति, भजन करहि निहकाम। तिनके हृदय कमल महु करहु सदा विश्राम। भक्ति जोग सुन अति सुख पावा, लक्ष्मण प्रभु चरणन्हि सिर नावा। एहि विधि गए कछुक दिन बीती, कहत विराग ज्ञान गुण नीति। सूपनखा रावण कै बहिनी, दुष्ट हृदय दारुण जस अहिनी। पंचवटी सो गई एक बारा, देखि विकल भई जुगल कुमारा। भ्राता पिता पुत्र उरगारी, पुरुष मनोहर निरखत नारी। होइ विकल सक मनहि न रोकी, जिम रवि मन द्रव रविहि बिलोकी। रुचिर रूप धरि प्रभु पहि जाई, बोली बचन बहुत मुसकाई। तुम सम पुरुष न मो सम नारी, यह संजोग विधि रचा विचारी। मम अनुरूप पुरुष जग माही, देखउँ खोजि लोक तिहुँ नाही। ताते अब लगि रह्यो कुमारी, मनु मना कछु तुमहि निहारी। सीतहि चितहि कही प्रभु बाता, अहै कुंवर मोर लघु भ्राता। गए लक्ष्मण रिपु भगिनी जानी, पुनि बिलोकि बोले मृदु बानी। सुंदरि सुन मैं उनकर दासा, पर अधीन नहीं तोर सुपासा। प्रभु समर्थ कौशलपुर राजा, जो कछु करहि उनहि सब छाजा। सेवक सुख चाह मान भिखारी, बसि निधन शुभ गति विभिचारी। दोग्ध जसु चाह चार गुमानी, नभ दुहि दूध चाहत ये प्रानी। पुनि फिर राम निकट सो आए, प्रभु लक्ष्मण पाहि बहुरि पठाई। लक्ष्मण कहा तोहि सो बरई, जो तुरंत तोरि लाज परिहरई। तब खिसियानि राम पहि गई, रूप भयंकर प्रगटत भई। सीतहि सबय देखि रघुराई, कहा अनुज संसयन बुझाई। लक्ष्मण अति लाघव सो, नाक कान बिनु कीन्ह, ताके कर रावण कहूँ, मनौ चुनौती दीन्ह। नाक कान बिनु भई बिकरारा, जुमि सब सैल गेरु कै धारा। खर दूषन पहि गई बिलपाता, धिग धिग तव पौरुष बल भ्राता। तेहि पूछा सब कहेसि बुझाई, जातुधान सुनि सेन बनाई। धाय निसिचर निकर बरूथा, जनु सपच्छ कै जल गिरि जूथा। नाना बाहन नाना कारा, नाना युध धर घोर अपारा। सूपनखा आगे करि लीनी, असुभ रूप सुति नासा हीनी। अस गुन अमित होहि भयकारी, गनहि न मृत्यु बिबस सब झारी। गरजहि तरजहि गगन उड़ाही, देखि कटक भट अति हरषाही। को कह जियत धरहु दो भाई, धरि मारहु तिय लेहु छुड़ाई। धूरि पूरि नभ मंडल रहा, राम बोलाई अनुज सन कहा। लय जानकि जाहु गिरि कंदर, आवै निसिचर कटक भयंकर। रहु सजग सुनि प्रभु कै बानी, चलि सहित श्री सर धनु पानी। देखि राम रिपु दल छेलि आवा, बिहँसि कठिन कोदंड चढ़ावा। कोदंड कठिन चढ़ाई सिर, जट जूट बाँधत सोह क्यों। मरकत सयल पर लरत दामिनि, कोटि सों जुग भुजग ज्यों। कटि कसि निसंग बिसाल भुज, गहि चाप बिसिख सुधारि कै। चितवत मनहु मृगराज प्रभु, गजराज घटा निहारि कै। आइ गए बग मेल। धरहु धरहु धावत सुभट, जथा बिलोकि अकेल। बाल रवि घेरत दनुज, प्रभु बिलोकि सर सकहिं न डारी। थकित बहिर जिन चर धारी, सचिव बोली बोले खर दूषन। यह को नृप बालक नर भूषण, नाग असुर सुर नर मुनि जेते। देखे जीते हते हम केते, हम भरि जन्म सुनहु सब भाई। देखि नहिं अस सुन्दरताई। जद्यपि भगिनी कीनि कुरूपा, बध लायक नहिं पुरुष अनूपा। देहु तुरत निज नारी दुराई, जियत भवन जाहु दो भाई। मोर कहा तुम ताहि सुनावहु, तासु बचन सुनि आतुर आवहु। दूतन कहा राम सन जाई, सुनत राम बोले मुसुकाई। हम छत्री मृगया बन करही, तुम सिखाल मृग खोजत फिरही। रिपु बलवंत देखि नहिं डरही, एक बार कालहु सन लरही। जद्यपि मनुज दनुज कुल घालक, मुनि पलक खल सालक बालक। जो न होइ बल घर फिरि जाहु, समर बिमुख मैं हतहु न काहु। रन चढ़ि करिय कपट चतुराई, रिपु कर कृपा परम क दुराई। दूतन जाइ तुरत सब कहेउ, सुनि खर दूषन उर अति दहेउ। उर दहेउ कहेउ कि धरहु धाये, बिकट भट रजनीचरा। सर चाप तोमर सक्ति सूल, कृपान परिघ परसु धरा। प्रभु कीन धनुष टकोर प्रथम, कठोर घोर भयावहा। भय बधिर ब्याकुल जातुधानु, न ज्ञान तेहि अवसर रहा। सावधान हुई धाये जानि सबल आरात, लागे बरसन राम पर अस्त्र सस्त्र बहु भाँति। तिनके आयुध तिल सम करि काटे रघुबीर, तानि सरासन समन लगि पुनि छाड़े निज तीर। तब चले बान कराल, फुंकरत जन बहु ब्याल। कोपेउ समर श्री राम, चल बिसिख निसित निकाम। अवलोकि खर तर तीर, मुरि चले निसिचर बीर। भय क्रोध तीन्यों भाई, जो भागि रन ते जाई। तेहि बधब हम निज पानि, फिर मरन मन महुँ ठानि। आयुध अनेक प्रकार, सनमुख ते करहिं प्रहार। रिपु परम कोपे जानि, प्रभु धनुष सर संधानि। छाड़े बिपुल नाराच, लगे कटन बिकट पिसाच। उर सीस भुज कर चरन, जहँ तहँ लगे महि परन। चीकरत लागत बान, धर परत कुधर समान। बट कटत तन सत खंड, पुनि उठत करि पाखंड। नभ उड़त बहु भुज मुंड, बिनु मालि धावत रुंड। खग कंक काक सृगाल, कट कटहिं कठिन कराल। कट कटहिं जम्बुक भूत प्रेत, पिसाच खर पर संचहिं। बेताल बीर कपाल ताल, बजाई जोगिनि नंचहिं। रघुबीर बान प्रचंड खंडहिं, भटन के उर भुज सिरा। जहँ तहँ परहिं उठि लरहिं, धरु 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 करहिं भय कर गिरा। अंतावरी गहि उड़त गिध, पिसाच कर गहि धावहिं। संग्राम पुर बासी मनहु, बहु बाल गुड़ी उड़ावहिं। मारे पछारे उर बिदारे, बिपुल भट कहरत परे। अवलोकि निज दल बिकल भट, तिस राधि खर दूषन फिरे। सर सक्ति तोमर परसु सूल, कृपान एकहि बारहिं। करि कोप श्री रघुबीर पर, अगनित निसाचर डारहीं। प्रभु निमिष महु रिपु सर निवारि, पचारि डारे सायका। दस दस बिसिख उर माँझ मारे, सकल निसिचर नायका। मही परत उठि भट फिरत मरत, न करत माया अति घनी। सुर डरत 14 सहस प्रेत, बिलोकि एक अवध धनी। सुर मुनि सभय प्रभु देखि माया, नाथ अति कौतुक कर्यो। देखहि परस्पर राम करि संग्राम, रिपु दल लरि मर्यो। राम राम कहि तनु तजहि।